जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह? मेरा कर्म तू ही जान क्या। सिद्धनाथ बाबा के जौन है, भोले बाबा के, बजरंग बली के, सब के जौन है बेटवा, दर्शन करा देत ही। हाँ। और सब तुहका नीक कइ देइहैं बेटवा। का बप्पा? हाँ बेटवा। जैसे हलवा तला देबे। हाँ बेटवा। तो हम भले होई जाए। हाँ बेटवा, भले होई जाए। आओ का, चला भोले बाबा, बजरंग बली के सेवा करब जौन है बेटवा तोहरे घरे। ठीक है। हाँ बेटवा, हम भोले बाबा बजरंग बली के जौन है सेवा करब बेटवा। बजरंग बली भोले बाबा नीक कइ देइहैं बेटवा। काहे टेंशन लेता? हाँ बेटवा, बैठा समझ के भोले बाबा के सिर धर जाए के गोड़ धरा। बाबा भोलेनाथ, बजरंग बली बाबा, मालिक बेटवा हमार ठीक करा। बाबा भोलेनाथ, हे बेटवा। बप्पा, हमहू धरवा। हाँ बेटवा, हाँ बेटवा, हाँ बेटवा। भोले रक्षा करा बाबा बजरंग बली। भोले बेटवा हमार ठीक करा। बप्पा। चला जौन है भोले बाबा के मंदिर पर, और हुआँ दर्शन करा देई, और हुआँ हार चढ़ा जा जौन है, नीक हो जाबे बेटवा। ठीक बप्पा। हाँ बेटवा, हाँ बेटवा, चला, चला बेटवा, चला नीक हो जाबे बेटवा, चला बेटवा, चला भोले बाबा के मंदिर पर बेटवा। हाँ बप्पा। हाँ बेटवा। बप्पा, बेटा, बप्पा नीक हो जाबे। हाँ बेटवा, नीक हो जाबे हो। अरे नीक हो जाबे बेटवा, सब भोले बाबा बजरंग बली नीक कइ देइहैं बेटवा। चली? हाँ बेटवा, चला। चला बेटवा, भोले बाबा के मंदिर पे। चला, इहै आटे भोले बाबा के मंदिर। हाँ बप्पा। और चला बेटवा, यहीं पे जौन है, चढ़ा जा जौन है हार। हाँ बप्पा। और भले हो जाबे बेटवा। ठीक है बप्पा, का बप्पा, भले हो जाबे? हाँ, भले हो जाबे बेटवा, हाँ, भले। हम भले हो जाब ना बप्पा, हाँ। तो तबा, तबा। हाँ बेटवा, यही बरे परेशान है जौन है, लड़के बच्चे ना भले रहिए तो बापे महतारी के कौन बेटवा जिंदगी है ना। का भोले बाबा। बप्पा। हाँ बेटवा। मंदिरिया पहुँच गए ना? हाँ, पहुँच गए बेटवा, यार भोले बाबा के मंदिर पे पहुँच गए कि। हाँ बेटवा, पहुँच गए। भैया हो। हाँ बप्पा। चला बाबा के मंदिर दर्शन कराई भोले बाबा का। अंदर में है का? हाँ बेटवा, अंदर है। हाँ, चला भोले बाबा के दर्शन कराई है। भाई क्या बेटवा, भोले बाबा का दर्शन करा। भोले बाबा, ए भोले बाबा, ठीक करा भोले बाबा, लड़का का हमरे भोले बाबा, या माता के जौन है, वो हार चढ़ा दिया बेटवा। भोले बाबा सब बजरंग बली सब ठीक कर दिए बेटवा। ले, एका ले जा, माता के चला चढ़ावा बेटवा, तो फिर ठीक कर देंगे सब। ठीक है। वाह, माता जी, हाँ, तब जा बेटवा चढ़ावा ई हार और सब। तो बेटवा हार चढ़ाएगा माता जी का, माता जी भोले बाबा सब नीक कर देंगे बेटवा। आज बेटवा पुजारी नहीं आए, पता नहीं, चढ़ा जाए बेटवा, जा। हाँ, चढ़ा जाए बेटवा। हाँ बेटवा, चढ़ा जाए बेटवा, हाँ, चढ़ा जाए माता जी। हाँ, चढ़ा जाए बेटवा, गोड़ धइला माता जी के, माता जी नीक कइ देइहैं बेटवा। माता रानी हमका नीक कइ दे, माता रानी। नीक कइ देइहैं बेटवा, सब भोले बाबा, सब माता जी नीक कइ देइहैं बेटवा। बप्पा चढ़ा दी। हाँ, चढ़ा जाए, नीक हो जाबे बेटवा, नीक हो अब जाबे। चली बप्पा? हाँ, आवा बेटवा, अब नीक हो जाबे बेटवा। चल दे बप्पा, चला, चला। अब कहाँ चलबे? हाँ बेटवा, चला अब, आवा, चली, चला बेटवा। नीक हो जाबे बेटवा। चला, हाँ, भोले बाबा, माता जी सब नीक हो जाबे बेटवा। गोड़वा गिर ले। हाँ, गोड़वा गिर ले बेटवा। गिर ले बेटवा। जय भोले। जय भोले बाबा, हमका ठीक कइ दे भोले बाबा। माता जी। ठीक कइ दे भोले बाबा। माता जी। हाँ जी। हाँ। कागज वहाँ निकाला। हाँ, निकाल लिया जाए। चला चली। हैं? हाँ। तू जान ना पावे। हाँ, सब जान ना पावे। ठीक है। चुप्पी आवा। हाँ, उठावा। चला चली। ये देख ना पावे। चला, हाँ, हाँ। हर हर भोले नमः शिवाय। हर हर महादेव। जय शिव शंभू। शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। उसका बेड़ा पार हुआ। जय हो भोले शंकर। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। जय भोलेनाथ की, जय हो भोलेनाथ की। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल में भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में उनके धरो। शिव शंकर को जिसने पूजा, उसका ही उद्धार हुआ। अंतकाल में भवसागर में उसका बेड़ा पार हुआ। भोले शंकर की पूजा करो, ध्यान चरणों में अपने धरो। हर हर महादेव शिव शंकर, हर हर महादेव शिव शंभू। जय भोलेनाथ की जय हो, डिगेश्वर नाथ बाबा की। ओम नमः शिवाय, बम बम भोले। जय भोलेनाथ, सब कल्याण करा। जय भोलेनाथ। मालिक जल्दी जौन है सबके कल्याण करा, पशु परानी, घर दुआर, भाई दुश्मन सबके देखे मालिक, सब पे हमेशा हाथ रहे। जय नंदी भाई बाबा की जय। जय माँ। अरे, अरे, माता जी का हार का होइगा? अरे, हे प्रभु, ई का होइगा? हे माता, ई का होइगा? माता, कौन जवाब दे? ठाकुर साहब हमका जिंदे जला दिए। ठाकुर साहब हमका राज दिए गाँव में। अरे राम, ई कैसे होइगा? चलते जौन है बताई सबका। माता जी के हार गायब होइगा। चलते ही अब जौन है बताओ, बाबू साहब का संदेश दे। अरे राम, ई कैसे होइगा? चलते ही जौन है बताओ बाबू साहब का। गजब होइगा। हार, माता जी के हार गायब होइगा। हे प्रभु, का करे प्रभु? इल्जाम हमरे ऊपर आए। प्रभु, हमहिन आज रोज पूजा करे। बचाया प्रभु, लाल लिहा जाते हैं, बाबू साहब को बताए, बुलाए के ले आओ। का भा पुजारी भैया? बाबू साहेब। का भा? बाबू साहेब, माता जी के हार चोरी होइ गए बाबू साहेब। पार्वती माता के हार चोरी होइ गए बाबू साहेब। किसने चुरा लिया? पता नहीं बाबू साहेब, अभी हम गए पूजा करे, जौन है देखत में हारे नहीं, माता जी के हार गायब। तू ही पूजा करत हा, तू ही चुरावत हा। नहीं बाबू साहेब। तू ही चुरावत हा। नहीं बाबू साहेब, हम नहीं चुराए। और क्या चुराए? पूजा डेली आप करते हो, तुमने किसने चुराया है? बोलो। बाबू साहब, हम नहीं चुराए हार, हम तो पूजा करें। मेरे बड़े भैया अगर जान पाएंगे तो क्या कहेंगे? हम नहीं चुराए भैया, हम नहीं चुराए, हम नहीं चुराए भैया। किसने चुराया? हमका नहीं मालूम बाबू साहब, हम आए जौन आए पूजा करें। तुमने चुराया, क्या कहेंगे? गरीब आदमी है बाबू साहब, हमको छोड़ दे, हम नहीं चुराए हार। हम नहीं चुराए बाबू साहब। तुम ही चुराए हो। हम नहीं चुराए बाबू साहब, हम नहीं चुराए बाबू साहब। हाँ, तुम ही चुराए हो। हम नहीं चुराए। अरे क्या हुआ? अरे क्या हुआ? क्या हुआ? क्या पुजारी को मारा? क्या हुआ? बाबू साहब, बाबू साहब, हम हार नहीं चुराए बाबू साहब। क्या हुआ? हम हार नहीं चुराए बाबू साहब। आप जौन हार चढ़ाए रहेन हैं, माता जी के गले के हार गायब होइ गया बाबू साहब, लेकिन हम नहीं चुराए। 10 लाख के नौलखा हार है वो माता जी के जो गले में पड़ी थी। हम नहीं चुराए वो बाबू साहब, हम नहीं चुराए, हमको छोड़ दे बाबू साहब। आप तो पूजा कर रहे हैं तो दूसरा कौन चुराया है? बड़े भैया, दूसर कौन चुराए? अगर आप पूजा कर रहे हैं तो दूसर कौन चुराई? पूजा डेली ये करते हैं, हार को चुराने आएगा कौन? भैया नहीं चुराए हैं। बाबू साहब, हम नहीं चुराए, बाबू साहब, हमका माफ कर दे, हम नहीं चुराए। बड़े भैया नहीं जाना है। हाँ, हमका जाए दे बाबू साहब। तू छोड़ के दूसर के चुराए? तुमने झाड़ू बहारू कर रहा, माता का सेवा कर रहा, गेट लगा है, हर एक चीज के लिए, तो दूसरा कौन चुराएगा? हमका जिन मारा बाबू साहब। चुराऊंगा। जिन मारा बाबू साहब। अरे बाबू, बाबू साहब। नौलखा। नौलखा हार कौन चुराया माता जी के? बाबू साहब, हम नहीं ले, बाबू साहब। पूजा कर रहा, दूसरा कौन ले जाएगा? बाबू साहब, हम आए पूजा करे तो हार गायब रहा माता जी। 10 लाख का नौलखा हार है, माता जी के गले में डाला था अपने लड़के को ठीक होने के लिए, और तुमने पूजा भी कर रहा, उसको हार भी चुरा लिया। हम चोरी नहीं करे बाबू साहब, भगवान भोलेनाथ साक्षी, हम चोरी नहीं करे बाबू साहब, पर ज्यादा बाबू साहब चोरी। अरे भैया, ये नहीं चुराए हैं। अरे बाबू साहब, अरे बाबू साहब, मैं छोड़ के दूसरा कोई चोरी किया। बाबू साहब, हम नहीं चोराए, चाहे जितना मार ला बाबू साहब, लेकिन हम चोरी नहीं करे। भगवान भोलेनाथ जाना नहीं न्याय करिए, हम चोरी नहीं करे बाबू साहब। तुम्हारे छोड़ के दूसरा नहीं ले गया था हार इसमें से? बाबू साहब, चाहे जो करब, लेकिन हमरे घरे में ना पहुँचे बाबू साहब, हम चोरा हार हम नहीं जाने बाबू साहब। हमका जाए तो बाबू साहब, सुनील के भैया कहा था लोग, सुनील कहा था हम चोराए नहीं गए। चोरने में नहीं कहा था, पुजारी तुम हो और तुम ही चुराए रहा। छोटे मालिक, हम नहीं चोराए, छोटे मालिक, हमका जाए। भैया, आप इनसे पूछा कि मतलब पुजारी यहाँ तो चुराए हम ही। पुजारी तुम्हें अकेले छोड़ करके मतलब किसी की हिम्मत नहीं पड़ सकती है मंदिर पे जा करके माता जी के गले से हार निकालना। लेकिन बाबू साहब, हम नहीं गले के हार चुराए, हम तो पूजा पाठ में लीन रहे, भगवान भोलेनाथ जाने। कर दो बयान, तुम कर दो बयान। बयान कर दो। तो बयान, बयान कर दो। बाबू साहब, रास्ता मारा, हम नहीं ले बाबू साहब। कर दो बयान, तुमने नौलखा हार नहीं ले बाबू साहब। बाबू साहब, समझाओ, हम नहीं ले हार बाबू साहब। भैया हो। हम नहीं ले बाबू साहब। जिन मारा, मान ला पुजारी हैं, बेचारे परेशान हैं, ठीक है, वो पता लगेगा किसने लिया है, वो पता लग जाएगा। मारो मत अब। हमने माता जी को चढ़ाया था लड़का ठीक होने के लिए, लड़का मेरा पागल है। बाबू साहब, हम चलते हैं, नहीं परिक्रमा करम। हे भोलेनाथ, हे भोलेनाथ, हे भोलेनाथ, अगर हम आपका श्रद्धा से पूजा करें, दिल से पूजा करें, हे बाबू, हे भोलेनाथ, हे मालिक, बाबू साहब का समझा ले, हार मिले के चाहिए मालिक। अगर हम दिल से आपको सच्चे दिल से भक्ति करें, तो हार मिल जाए चाहिए भोलेनाथ। अब आपका सहारा है भोलेनाथ, बाबू साहब को दिखावा, चमत्कार दिखाओ भोलेनाथ, लिंगेश्वर नाथ बाबा, और चमत्कार दिखाओ रे, मेरे ऊपर कलंक लग गया है भोलेनाथ। हे भोलेनाथ, कल्याण करा मालिक, नहीं हमका मार दी है, बाबू साहब राय नहीं दी है, आप ही कुछ करा। ये तो हमका आई नहीं, इतनी दिन तक तू लोग नहीं लगे आई तो अब नहीं, ये बस मत देता हूँ। पप्पा हो। हाँ बेटवा। पप्पा। हाँ बेटवा। हाँ बा। यही हलवा देता। अरे बेटवा, ई तो जौन चढ़ाए रहे, उहे तो बाटे। हाँ पप्पा, उहे आ ना। हाँ बेटवा। हम तो लाए रहे ना पप्पा। हाँ बेटवा, का चढ़ाए तो रहा, ई कैसे कहाँ पाए गया है का तू? पप्पा हो। हाँ बेटवा। नहीं चाचा के ना। हाँ। कमरवा में पाए। चाचा के कमरवा में पाया है? हाँ, वही खेलत रहे थे। भैया, हम नहीं चुराए। अरे बड़े भाई साहब, बोल रहा है लड़का, कहीं मान ला, कतरो से यहाँ चले गए भैया। पप्पा हो, हम झूठ नहीं बोले, नहीं, कमरा में पाए ले के तलाए ले ना पप्पा। झूठ बोल रहा है। झूठ नहीं बोलेगा। झूठ नहीं बोले, नहीं, कमरा में तो कम दिमाग के है आदमी जो है बच्चा हमारा, ये पा गया खेलने कूदने को लेके भागा था, इसको छीन लिया था कि माता को हार चढ़ाया था पप्पा हमारे, हमने हमारे हाथ से। बड़े भैया। तुम्हारे कमरा में गया तो कैसे गया? हम नहीं जान पाए भैया कैसे का कमरा में। ये तुमको इसी के कारण हमने पुजारी को इतना मारा था, और ये कमरा में गया तो कैसे गया रे? कैसे गया कमरा में? हम क्या भाई नहीं कह रहा था। काहे मारा बप्पा, तोला, तोला, बप्पा, काहे मारा बप्पा, तोला, तोला। हाथ जोड़। पुजारी का हम इसी के कारण इतना मारा था। बाबू साहब, रहा दे, बाबू साहब। ये मारा हमका अपना जो है, अब लागे के रहा। पुजारी, बहुत गलती किया बड़े भैया। पुजारी, हमसे बहुत भारी गलती हो गई। अरे ठीक है बाबू साहब, आप हमारे पैर न छुए बाबू साहब। हमसे पुजारी बहुत भारी गलती हो गई। हमने नहीं जानता था कि आप इतना भोलेनाथ का आप पुजारी हैं। भोलेनाथ ने हमको दंड दे दिया, हमने अनजान में आपको मारा था। ये हार जो है पुजारी, मेरे भाई के कमरे में निकली थी, क्षमा कर दो पुजारी। अरे ठीक है बाबू साहब, आप भोलेनाथ से गलती माने बाबू साहब। भोलेनाथ बाबा, हार मिल के बहुत है। क्षमा कर दो, हमने बहुत पापी हूँ जो आपके पुजारी को मारा है, बिगर आँख से देख ले। हमने बहुत भारी पापी हूँ, पुजारी का जो मारा हूँ। भोले बाबा, आपकी शक्ति बहुत भारी है। बाबा जी, भोले बाबा, आपको क्षमा कर दो, क्षमा कर दो। भोले से क्षमा करा दो, भोले मेरी गलती को क्षमा कर दो, पुजारी मेरी गलती को क्षमा कर दो। ठीक है बाबू साहब, अपने भोलेनाथ पर करा, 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 इन्हीं सबका कल्याण करत है। क्षमा करा दो भोले से, आप बहुत पक्का पुजारी हैं, भोले का बहुत पक्का पुजारी है। बप्पा हो। हाँ, बेटवा। आज धोवत रहे ना, हाँ। तो भोले बाबा हमें सपनवा में आए रहे। हाँ, सपनवा मिले ना। हाँ, बप्पा। पुजारी को धोवत रहा, भोले बाबा मिल के गए। पुजारी, हमरे लड़का को ठीक करो। बिल्कुल, बिल्कुल ठीक होगा। रुक जा, हम इनका दवा नहीं, भगवान। ओम नमः शिवाय। जय हो रिकेश्वर नाथ बाबा, जय भोलेनाथ। लड़का के ठीक कर दे बाबू साहब के। जय भोलेनाथ। भोले बाबा। भोले बाबा ठीक कर दिया। ये भगवान भोलेनाथ का नीर आटे, एकदम से सही कर दे भोलेनाथ। आप में शक्ति हो, बालक है, एकदम अच्छा हो जाए। भोले बाबा। जय भोले बाबा। बोलो बेटा, ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। हर हर महादेव। हर हर महादेव। जय भोलेनाथ। जय भोलेनाथ। जय हो रिकेश्वर नाथ बाबा की। बप्पा हो। हाँ बेटवा। चमकिया बात सही होई गया। सही होई गया ना बेटवा? हाँ बप्पा, हाँ, बात सही होई गया। हाँ। नीर पिला बेटा। नीर पिलो बेटा। भगवान भोलेनाथ नीर पिलाओ। भगवान दोनों दुख में तकलीफ है। आप लोग भगवान भोलेनाथ का नीर है। हमरे प्रभु, गलती की क्षमा करा मालिक। गलती सबसे होत बाबू साहेब। गलती होइ गई बाबू। अजय, गलती का आप मेरी यहाँ, मेरे बड़े भाई साहब ने हमको घर से निकाल रहे हैं मार मार के। हमने बहुत बड़ी गलती किया हूँ पुजारी। अब आपके हाथ में है मालिक, आप कुछ भी कर सकते हैं। बड़े भैया से हमारी माफी का वो है कि मंगवा दो बस। चले ठीक है, ये गलती करे के बाद गलती के प्रायश्चित करत है, ओकर सब माफ कर दे। भगवान भोलेनाथ बहुत बड़ा दानी है। मेरे बड़े भाई साहब। कुछ नहीं, तुम दोनों मेरे घर से आप निकल जाइए, कानून कानून होता है। बाबू साहब, मेरे बड़े भाई साहब, गलती सब जो छोट भाई एक बार माफ कर दो। आप हमको निकाल दोगे तो हम कहाँ पर जाएंगे? पुजारी, बड़े भाई साहब, ये इन्हीं दोनों के जरिए से हम तोका इतना मारे, इतना सताए कि आप भोले के पुजारी हैं। आपके दंड जो सजा दिया था, ये दोनों को सजा मिलेगी। हमारे यहाँ घर में रहने की जरूरत नहीं है, हमारा लड़का ठीक हो गया है। और पुजारी इनको निकाल देंगे घर से, घर में रहने बड़े भैया, इससे गलती हो गई, मुझे माफ कर दो। यही गलती होना था तो साफ बोल देना था, क्यों पुजारी को हमने दंड देते इतना? बाबू साहब, गलती करे वाले जे गलती माफ करत है, वही सबसे बड़ा हो। आप गलती माफ कर दे, एक बार इनका माफ कर दे, अब दोबारा करिए फिर सजा दे। हाँ, ठीक है, आपका कहना मान रहे पुजारी। एकदम माफ कर दे। ठीक है, जाओ माफ कर, जाओ माफ कर। आप लोग चोरी वोरी जिन करत है। माता रानी के हार आप फिर चढ़ा दे। चल बेटवा, चढ़ा दे माता रानी का हार जो ना है, माता रानी का हार रखा है, चढ़ा दे। ओम नमः शिवाय। हर हर महादेव। जय माता दी, जय माता पार्वती। जय माता पार्वती, जय माता दी। सब लोग आशीर्वाद हर नारी आयल भोलेनाथ, रहिया देखाए जाया, नारी आयल भोलेनाथ, रहिया देखाए जा। हर मंदिरिया में भोलेनाथ, दर्शन देखाए जाया, नारी आयल भोलेनाथ, रहिया देखाए जा। भैया हो। हर पुजारी आयल भोलेनाथ, रहिया देखाए जा। पुजारी आयल भोलेनाथ, रहिया देखाए जा। पुजारी आयल भोलेनाथ, रहिया रहिया देखाए जा। बोलो, बोलो रे घोषनाथ बाबा की। चले ये सांस किस तरह, मेरा कर्म तू ही कल मंगलवार आ, कल देखिए। जय भोलेनाथ। ओम नमः शिवाय। हर हर।